दुआरे से। हम कहा थे तो शांत हो जाओ। अब ना वो पूजा नून दे दे, तेल दे दे। नहीं, नहीं, अब ना हटाओ, बोले। आज को झूल दिन आए त वहाँ आइए त ही झगड़ा होए। झूल दिन आए त वहाँ आइए, तब कहिए हमका दा, हमका दा। जब मार दे तो चला जाइए। दा हम आओ झूला। क्यों रे? ना, पहले हम झूला। हमका झूले दा। हमका। हम आए रहे ना। हम तो कब झूल दा। हम मारू रे। हम ना, हम ना जा। उतरा तू। हम हटा। हम मारू रे। जा। हरदम आइए झूले ना देंगे एक बार। झूल ली। भाई आइए। अरे मोरी माई, का भा? क्यों रे? अरे मोरी माई, काहे के? कहाँ बाएन? अरे मोरी माई, कहाँ मारिन भैया? अरे मोरी माई, लाल होइके बेटवा गाँव। क्यों रे? चुप पहले, चुप, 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 का भा? काहे मारेन है? कहाँ मारेन भैया, कहाँ मारेन है? अरे मोरी माई हो, गाल लाल होइ गया। काहे मारेन तो, तू का किया रहा? हम झुलना झूल रहे, हम गए झूले, मार दे। अरे मोरी माई रे, वो कहे तो ओकरे लगे तू जिन जावा करे, का क्यों रे? जात? अरे मार भैया जी रोवा हो। और कहाँ मारेन है? और कहाँ मारेन बेटवा तो है? यहाँ? अरे राम रे, गलवा लाल होइ गया। ई लड़किया कही तो ओकरे संगे जिन रहा करे। और तोहरा झुलना, तोहरा सीना जोरी करत है। बाप रे बाप, और कहाँ मारेन भैया? इहो फूला बाटे। अरे राम रे, आज ऐसा करा ना, सुन पहले, हाँ भाई, हम चलते आज उन्हें तोड़ब। सुना पहले, हम तो मरबई करब ना, तुहू जब अकेले पावा करन, जब नहीं आधा ईंटा पावा करन, वही से मारा कर। अरे बाप रे, बतावा, माथ करिया कह देन, चला देखी तनी ते। अरे मोरी माई, खड़ा हो भैया। अरे राम, इहू लगा बाटे, बतावा, ई कितना रद्दी लड़किया बाटे, जौन हम एक हमरे बेटवा, और हुक मार मार के खाई ले जहीं जना, आँखी में गाड़ा बाटे उनके। वही उनका माई सिखावत है ना, आज इनका हम पीटब। चला पहले बतावा बेटवा हमरे, अरे राम रे, ये भैया अखियो फूल गयो अब रे। अरे मोरी माई, आज इनका हम डंडवा ना देखत, आज इनका हम बनौबे करब, घबराई ही जिन। अरे हमार भैया, आँख खोल ला बेटवा जी, रोवा, रोवा जिन, चुप रहा। पानी पीबा का? चला अच्छा, पलंग से मिले आई, तब तुम्हें पानी पियाई। कहो हे, कहो हे। का? उतरा झलवा पास पहले तू। जाते हैं। कैसे जाबा तू? पहले से जाबा हो, काहे तू मारा है का? काहे मारा है? हम झूलत रहे, हमका कहाँ तेल दे? आ तू ढेर पड़ोका मांगा टोका हो जाओ, तो असी छोट बाटे। कैसे जाबा तू? खाली ही घरों से जीतत है ना हरदम। आए ना, चुप रह भैया, झूला तू झलवा, झूला। आवे तो झलवा के लोग तो आज ना उनको गोड़वे तोड़ दे, हम बैठा। अरे माँ भैया, झूला तू। ऐसे रद्दी लड़किया बान बतावा, सीधा लड़किया पे मारत है हरदम। झूला बेटवा तू, झूला हरदम। इनका बताई हम करे रे, गहन और रहन लेके अब हमकर माई आई ही, आवे उनका बनाई दे बात करे रे उनहु के। इही मऊ बैठब, जात ना कर। ए माई। का भैया? हम देख झूलत है, आए हमका तेल के, हमको मम्मी आई मार दी, हमका झूलत है। केकर मम्मी? हिमालय के। हिमालय के मम्मी आइन मार दिहिन है? हाँ। का किहे रहे? कुछ ना, हम झूलत रहे, आई के हम झगड़ा करके अपना चला गए। तुम्हारे नहीं रहा भैया? नहीं। चला हम चलते पूछे। हाँ, चला देखी चला। चला। चला देख कहाँ बाटे हैं। ए, कैसन हो? कैसन मारे रहे हमारे बेटा के? भले मारे रहे, छोड़ा हटा। कैसन तू मारे रहे? पूछा काहे मारे रहे? का के रहा हमारे बेटा? इतना बड़ा खोई जन बेटवा हमारा, ओकर झुलना उही के वो पटपटाई पीटू देहन, मारब रहे, नहीं छोड़ देबे, पूजा करा। छोट भले बा, गलती ना की होई कौनो। तू ही तू आरती उतारा, हम ना उतारब। माफ चारा तो हरिया फेंक दे, समझो? कैसे तू मार देबू? लड़ाई हमसे टिपी टिपी। कैसे टिपी टिपी? अबे तक माँ बेटवा रोतई बा। अरे ओकर रोवत सात लाख होई। सात लाख, तोहरो सात लाख होई, तार बेटवा गढ़ देश चली जाऊ, जा। माँ बेटउआ, माँ बेटउआ इतना सीधा साधा बात है। ज्यादा बोलू तो जी नहीं समझ होने दबाई, वही तोड़े है ना, तब तो हम सोई। अब ना अब नून तेल आना। नहीं, नहीं, आओ तो है। बेटवा पौधा माँ ओरहन लइके। ना, नहीं, आज तो बताए इतना बड़ा लड़के को मार तहन ना तो ऐसे झूठा पटपाई की है, ऐसे झूठा पटपाई की है। बेटवा ना झूठा। नहीं, हमार बेटवा सही है। हाँ, उहे तो है बेटवा सही। कहा था चली जाओ हमरे दुआरे से। हम कहा थे तो शांत हो जाओ। अब ना वो पूजा नून दे दे, तेल दे दे। नहीं, नहीं, अब क्यों रे? और उठाए चली जाओ। का हो तुम हो? ये का हो, का हो बेटा? का बात है? देख हम झूले दे मार दे ना, के मार दे? मार दे। तू मारा नहीं? हम मारे ना, झूल रहे। दादी, तू तो अबे रोते ही बा, अबे रोते ही बाई। अबे अब तू चार हाथ ये धाई दा तब हाई। तू के ढेर मारे थे? तू मारा, के मारे हैं? एन मारे हैं। हमार चलत ना, उनसे मार दे। हट भाई। और लड़के लड़े आओ। इनका दावा है, हने अरे, बाटी अब है। तू डांट दे वैसे तू। बट भाई क्यों हो तू? वो सिखाए हो का? ई डांटे हो तू, डांटे हो तू। तो आप बेगम मारे रोवत हो, अरे तू अबे रोवत आ, कहीं तू ढेर मार दिया का तू? अच्छा, बहुत बोला था का डांट दे लग गए। और ये मारे में हमरे कल्ले बेटवा बाटे भाई टूट फूट जावत है। चल अच्छा ठीक बा, तू दिन आप तू सुबह हाथ मिलावत जा। अब गलती, अच्छा। एक दूसरे मार दिन जा, चल उतरा। चला। चलिए। अब कहा जाए, हाँ, मार ना हो जाए ना? अब मार ना हो जाए ना? मार होए? क्यों रे? मार होए? नहीं। अब मार जिन करत जा, काजल खेलत जा। अच्छा। अब तुझे अगर लड़बा ना, तो तोहरे मम्मी से, इनके मम्मी से झगड़ा हो जाए। झगड़ा हो तो हमहू सब आऊ, तब हम तोहे मारब, नहीं मारब, सब चोट लागे लगे। हमार बेटवन बहुत समझदार हन भैया। नमस्कार दोस्तों, ये वीडियो कैसन लगा? केहू के भी बेटवा बिटिया झगड़ा करत हन, आपस में लड़त हन, त हमरे ना, जैसे हम लड़े लगे वैसे लड़त जिन जावा करा, ओकर समझौता कराई के दोनों में मेल कराई दे, अच्छे से सब बेटवा बिटिया खेलत जाए, चाहे आपन रहे, चाहे दूसरे के। अभी बात उस दुनिया गले मिल जाए। अच्छा। हाँ, छोट बड़ा गले मिल जाए। हाँ, शाबाश। अब झगड़ा मत करे जा शेर कबो। हन, शेर। अच्छा। अरे राजू का देखा था, चैनल सब्सक्राइब कर दे, पूजा जनपुरिया। देखा मत कर, कह दो कर का तार चला जाए, कह दे, तनी लाइक कर दे, शेयर कर दे, तारा कुछ भला हो जाए। बेटवा हमार एकदम सही कहत बा। तो चला अगले वीडियो में मिली थे। नमस्कार।